हे अम्मा, एक बात कही रे। कवन बात कहा चाहत हो बहिनी? कहू, कहू। यह कही था ना अम्मा कि देख, बड़की दीदी का बियाह खूब अच्छे घरे कई दिहे बाटे, धनी धाकड़ संपन्न मनई है उनके लोग। तो ना हो अम्मा, जब जानत है कि भाई वाई नाई है, तोरे को बेटवे बेटवे नाई रहे आगे पीछे, खाली बिटियन ले रहा, तो बाकी बचा खुचा जौन कुछ है हमें लिख देना। अरे तो बहिनी, अबहीं कैसे लिख दी? अबहीं ना तोहार बियाह करन, ना गौन करन, कुंवारे आयु तू। तो ऐसे का अम्मा, भले कुंवारी है, अभी लिख देबे तो ना कौनो झगड़ा रही, ना आगे रगड़ा रही, जाने? दीदी का इतना धनी धकड़े घरे बियाह कई दिहे बाटियो, तो असमन जानो कि हम खेतिए बारी दे दियो। अब असमन जानो दीदी के जौन देख रहा तौन दिहू, अब जौन है यार हमें लिख दे अम्मा। हे चाची। का बोला? 2 किलो पिसान देती हो चाची, हमरे नात बात मैया गहुआ धोए धाए बाटी, बस खाली पिसावे भर है। जैसे पिसाए जाई तैसे लाके दई जाबे हमारा चाची। जाओ ललका भौजी, पिसान हमरे घरे वरान है। देख ले वखिया चियारी के, मक्का के रोटी सरसों के साग खावा जात है, गेहूं पिसान वरान है। अच्छा बहिनी, चाची नाई बोले पाई, तू पहले में टोक दिहू। एकर मतलब कि घर में वही पिसना, तू पहले में टोक दिहू कि जौन हम कहा वही पर अम्मो चलिए वही लाइनिया। अरे मनो कोनो किताब उताब पढ़ाई था का अम्मा के कि जौन हम बोला वही लाइनिया पर अम्मो चलिए। अच्छा अम्मा, पिसना वरान नाई है रे, तब तो मक्को के रोटियां बनान है। अरे भाई, पिसना वरान है हमरे। देखो सुनियो, अब कान काहे ललका भौजी तोहरे लोग के घरे हरदम कौनो ना कौनो चीज का घटघटी पकड़े रहत है। कबो अइबू कहबू दुई परी करुक तेल दई दियो, कबो कहबू चार डरा नून दई दियो, कबो कहबू दुई ढक्कन चाय पत्ती दई दियो, कबो कुछ, कबो कुछ। अरे दादा, तो कहूँ अंते जाई था मांगे, अपने ही घर में तो आई था। कहो चाची, मने दादा चाची और हमार बूढ़ा दोनों जनी देवरान जेठानी रही, कहूँ बैबिन तो गयन नाई। नीक नीक भाषा तो तोहरे ही लोग से सुने मिलत है, जमन के लैंग्वेज यूज ना करत हो जीवन में। जैसन बहनी आई वैसन बोलब, जौन बोलत चली आई। कौनो ई तो है नहीं दादा कि तोरे का तो पढ़ित लिखित है। लेकिन बहिनी चाहे जवन हुए हो, तू जौन मेरवक बोलत हो करत हो ना, ई कुल आगे चल के काम आई। अभी तो बियाह थोहली नाई हो, जहाँ कहूँ बियाह गौन होई दादा, ये हमेर का चलबू तो तेकरे घरे बसर ना आई है। तो का भा ललका भौजी, तेकरे घरे बसर ना आई है? हियाँ कौन सा हमरे भाई वाई है? आके ही रहब नैहर में, बसी जाब मर्द लइके। आ दादा, का तू बिटिया हमरे टूटत सरापत हियो? जात तो है चाची, लेकिन नहीं सगाए तो कहब का? एक जनिक तो मनो ऊंचे घर में बर बियाह कई दियो, धनी धकड़े घरे परी नहीं। इनका कवन नसीब कि अन पाए जाए, जैसे मरचा ऐसी वैसे मरद। एन हुसलेटियां। चाहे जैसन पाए के घरे डुडुआ थोरो ना, आज तेलवा दे दो, आज नोनवा दे दो, आज दलिया दे दो, पिसना दे दियो। अच्छा चाची, एक चीज हम देखी थई कि नने बोले दादा छोट छोट इनके लोग रही, अपने हाथे एकदम सभे रहत रहन। तो नहवाई, धवाई, बार बानी, टीकी कुल करी इनका। अब आज देखत हो कैसे बोलती हैं, और तू चाची एक टकवा ना कहती हो कि मने भौजाई ऐसा ना बोलो। आ जाओ दादा, हमार बिटिया बा बेकार ही बा बस। मने जब नाई पिसान है तो उल्टा सीधा सुनावती हो तू। ठीक है बहिनी, ठीक है, बहुत बढ़िया। ऐसा गाला बढ़ा रहा है, ठीक है, हाँ, कामे आई। नीक भाई से बढ़िया है, हम्मा का। के करे ना कुछ घटा था, कहूँ आना जाता। हे, करे, सुनी। का? तोसे एक मर्तबा नाई, 100 मर्तबा कहे है हम कि आगे पीछे देख लिया कर, तब कौनो बात हुमास। यही छोटकी बड़की, छोटकी बड़की, लेन देन, खेतवा लिख दियो, दीदी के बियाहवा अच्छे घरे करे ही। सुनी लिया हुआ कहूँ दबक के तो। जानत हो कि गाँव मेहरारू कौन मेरी होती है। चुड़िया उड़िया पकड़ी दाब लेली, तनिको बाजे नहीं पावत। गोड़वा के पैलवा ऐसन चली है कि छन्नो मन नाई होई। और दबक के सुन ली है तकर बाद। और बिना खोखे खारे डायरेक्ट तेरे घर में हली है कि अखिया से देखो पाए जाए कुछ अचक्कम। अरे अम्मा, तो नीक तो है, चक्के माई तो देखी मक्का के रोटी और सरसों के साग खात। परोसे धरे बैठा रहा, खइही जात रहन दोनों जनी। पिसान मांगे आए रही, तो बहनो मारेन कि हमरे गोहूँ पिसान ना है, देख लियो मक्का के रोटी खाई था। तो जानो नीक है, कम से कम देखी तो अखिया से विश्वास तो परा होई। ऐसा अम्मा दिया हुआ ना कर, हाँ, ना दिया कर, ऐसा हमरे का बहाना मार। देख हम चट से हनाते पहले में बहाना मार दिया कि अब तोरे मुँह से निकल जात कि लाई लिया। वो तो खैर चलो ठीक है, बहाना मारियो तो कोनो बात नहीं है, लेकिन कम से कम देख सुन लिया करो। अब मैं जहाँ गाँव भर में खोज देखी जाती छोटकी बिटिया के लिखे, छोटकी बिटिया कहती बा, हमको लिख दियो। नहीं जानती हूँ, जेकरे बिटिया बेटारो रहत ही, ते जो अपने बिटियन का लिखे चलत ही, तो गाँवों गढ़िन के बेकार लागत है। उन्हों लोग सोचा ना कि हो देखो, आने गाँव में आई, बस यही गाँव में रही, नेवासा लेकर। भाई पटीदार सोचा ना, बेचा तो हमें दिया। हे अम्मा, बेच वेच के केहू दिए हुए ना, का बता दिया था। तोरे कोख से हमरे लोग जन्म लिए, हमरे लोग का दे, हमरे लोग अपने अपने घरे लाला जाए, अपने अपने भतारे राजा कह दी। मने दादा कहूँ हमार सासू बैठी हुई है, ढाका से मुँह बावती हुई है कि धनी धाकड़ पतुआ मिल जात, खेतो बारी मिलत। अच्छा चुपाई मार, पहले खाए पी ले, तब जब जीव निश्चिंत होई, तब सोचब तोरे बारे में। लिखब ना तोहरे लोग का तो का तीसरक लिखब। अम्मा रे सुन, चाहे केतनो पल झई है भैया भौजी, माने ना उनके लोग का दिए ना चाची वाची के लड़कन का। पहले जमाना में कुल होत रहा रे अम्मा कि सब है जेकरे बिटिया रहे ते बिटिया उनका ना दे के चाचा पित्ती के लड़कन का दे के मरत रहा, लेकिन ऐसन करे ना अब। हाँ, अरे अच्छा पहले खा तब सोचब। ठीक है। जानत हो भैया लोग बहनी लोग, हमहू कम्मा नाई है। जाई था चाची के बड़की बिटिया लगे फोन लगाई का चुंगली दागब जरूर, काहे से कि हम काम भरे के सुन लिहन है। छोटकी बिटिया हमरे चाची का खनवा खाट के कानी का कहत रही, हम्मे लिख दियो, हम्मे लिख दियो, छोटकी केतना बिहवा करू, बड़की केतना दकाओ। ऐसे कुछ सुने न है हम नियर, ऐसन बात ना है, गस्सा लगाए लिहन कि उ कहत बा मनो कि हमरे नाव कुल लिख दो, बड़की दीदी धनी धकड़ के यहाँ बियाह करे हूँ। ऐसे कुछ बात है। जाई था लगाई के, अब आग लगाई, बरे भार भार हमरे चाची के घर तब मजा आई। का जानत ही गहन पिसान आने दिही नाई, और धरे हुई है दबाक। देखी इनके बड़की बिटिया के नंबरवा हमरे भाई कि ना, ना आई है तो हमरे जबरदस्ती ना, मने मुँह जबानी याद है। 3022204578। हाँ, लाग गए तो। हाँ, जाए लग घंटी, जाए लग, जाए लग, जाए लग। अगर बोलती तो जान जाइत कि हाँ, सही जगह लाग है। लेकिन हम लगाए है तो हम ही हर से बोली, हेलो, हेलो, हेलो। हाँ, झुर्रीपुर वाली बड़की ननदिया बोलत ही? अरे कवन झुर्रीपुर, कहाँ लगाई हो? अरे हम अपने चाची के बड़की बिटियावा लगा लगाए है झुर्रीपुर, उनका बियाह भा, तू ही बोलत हो? हाँ, ललका भौजी, ललका भौजी नमस्ते। नमस्ते बहिनी। ए बहिनी, तहार नंबरवा ना हमरे मुँह जबानी याद रहा। और देखो, लिख्या ना, और लिख के लगाया ना, और गेसवा सही होइगा। हम सोचन ना बहिनी कि के जाने दादा, ढेर रोज पर लगाई थे, तो एक आधा नंबर भुलान उलान होई, लेकिन बहिनी, हमें लागत है नंबरवा भुलान ना रहन हो। और बहिनी बता हाल चाल, मने नंदोई अच्छे हैं और लड़किया वाले, तार सास ससुर? सब भले हैं भौजी, आपन बताओ। अम्मा के मने हमरे हाल चाल ठीक है, जाल वाल करेलू, हाल चाल लेवा कि नहीं? हाय रे बहिनी, अब कहबे तो कहबू कि कहती। अरे काव हम हाल चाल ली, काव ना ली, काव जाई, काव ना जाई। तोरे जौन छोटकी बहिनिया ही दादा, बड़ी जहर डड़ियानी बा। अरे हमारे बहिनी उनके काटे लहरी नाई है दादा, जहाँ बियाह गौन होई तहाँ उनका बसर नाई लागी। अरे ललका भौजी, छोटी बहिन हुए, तोके छोट लड़की बहुत दुलारा रहा, चंचल रहा था, बियाह गौन होई सुधर जाई। हो देखो सब है, ये तो अपने बहिन के फलियावर में बोला थी। रहो असिलका बतिया बताई, तब देखी कितना बहिन के फलियावर में ही है। अरे बहिनी, जौन छोटकी बहिनी कोरिया से अपने दुआरी दौड़े थी ना, अरे तोहरो गटई काटती चुप्पे चुप्पे, बूझी नहीं पावती है जानी। आज अपने काने सुने ना है, आँखी देखे ना है। अरे वो कौन बात ललका भौजी, हम कुछ समझन नहीं। का छोटकी बहिनी हमार गटई काटत ही? हियाँ हम अपने घरे दुआरे हई, हुआँ उ अम्मा लगे ही। आई रे दादा, अब लागत बताओ एक परी। तौ सुनौ बहिनी, हम गए रहन दुइसे पिसान आने, ना तो बातें अवैया रहे, तो पहुँचन तोहरिया घरिया। अब माई धिया बैठी मक्का का रोटी, सरसों का साग, आउ मक्खन काट के ऊपर चुआए रहे हो। अरे बस खाई जाती रही। हाँ, तो बिल्कुल खाए वाली चीज हुआ तो मनई खावे करी। अरे तो सुनो हमारे पूरी बतिया, तू तो पूरी बतिया बहिनी सुनबे नहीं करती हो, बोल देती हो पहले। अरे पहले पूरी बतिया सुनबू तौ। हाँ, हाँ, अच्छा बोलो। तब बहिनी यही पहिया हम कहन कि ये चाची 2 किलो पिसान हुआ तो देती हूँ, मने दोनों जनी खाते रही, खाते में पहुँच गए, मने वह खाई ही जाती रही। तो बहिनी चाची जैसे मुँह बात कहाई चली, अच्छा ठीक है, तैसे तोरे छोटकी बहिनिया पहले बोल दी सो, कहती, हमरे कहाँ पिसान है, पिसान हुआ तो गेहूं की रोटी ना बनत, ये अखिया देख लियो, आई परी है, मक्का का रोटी सरसों का साग खाई था। अरे तो हमें कौन बवाल है ललका भौजी, नाई रहा होई, हर घड़ी कोनो जरूरी है, कबो कबो पिसनो घटत है, अब पिसाई उसाई रहती तो देती जरूर, ऐसन बात नाई है। हे लागत है हम अपने गड़बड़ाई थे ना, तो मेन बात बतावे के चाही। अब लागत है हम नॉन स्टॉप पे बताओ परी कुल हाली हाली। अरे तो बहिनी सुनो, सुनो है हमार बतिया, सुनो पूरी बतिया, तू अपने मैया बहिनिया वाली करत हो, सुनो। तो तहार छोटकी बहिनी इतने पहिया बहिनी बतुआती ही रही जब हम पहुँचन हो, और अपने कनवा बहिनी सुने न हो, कहा थी कि दीदी घरे इतना कुल भरा पूरा है, इतने संपन्न घर में ब्याह करे, ये कुल चीज आटत है, अम्मा हो जौन कुछ बचा खुचा है हमरे नाव लिख दियो। अरे बहिनी तोरे छोटकी बहिनिया ऐसा कहत सुनेन, का बहिनी तहार हिस्सा ना आई हुआ था कोनो चीज में हो? हाय रे बाप, मने ललका भौजी काहे ना हमार हिस्सा हुआ था? खेती बारी, बाग बगीचा, घर दुआर, कुल में तो हमार हिस्सा है आधा। ऐसा कहिस भौजी हमार छोटकी बहिनिया। तब और का, तू कहाँ सुना चाहती रही, टियावती रही, मनही लोग वाली करती रही। अरे तोहरे अम्मा बड़ी जहर ही बहिनिया का जान लिहा, रह जाबू तू ऐसा वहीं लुआ ला थाम या ससुरिया माँ, लिख दी है छोटकी के नाव बस। तब तो ललका भौजी लागत हमें आवे के परी। नहीं तो सही बात है, यहाँ हम ससुरे के मनई का संभारी, हुआँ हमार कुल चला जा हाथ से। अब या बहिनी, तोहरे दुई बहिन हो दादा, तोहरे लोग आपन जानो। हम जौन सुने रहन बहिनी, तुहे बताए दिए, देखे दादा, हमार नाव बीच में ना लगाओ गायो। अना हे ललका भौजी, तहार नाव काहे लगाए, तोहरे सरा कि तू हमें बतायो। हमरे छोटकी बहिन का इतना मजाल कि अम्मा सखी अलग मांगती, मने हमार नाई हुआ था। वो बौरानी है। अब्बा ललका भौजी हम आजा बैठ ली था, आई था ना, अब्बा आजा हम निकल दिया। वही तो बहिनी, का तहार जान लिया, मान लिया बड़े घर में बियाह होई गए, तो उनहु गोरे ना कि हमरो बियाहवा हुए। अरे जब तोहरो बियाहवा भा है, उनहु बियाहवा होई जाए, तब दोनों जनी मिलकर मांगो ना। ये तो सोचती हैं हम कुंवारे परे कुल हमें लिख दिया आ जाए। अच्छा ठीक है ललका भौजी ना, इतना बात सुन के हमरे भरा है अखबिस, हमरे हाथ पसारिया नाई सूझत है। तू धरो फोन, हम झट से तैयार होइके उतरे हई। ठीक है बहिनी, ठीक है, अच्छा काटी था। हाँ भौजी काटो। अब बना बना तब बना, अब मजा आई बड़ी। पिसान धई के पिसान नाई नहीं माई दिया। अरे जौन छोटकी जहरी बा, जहाँ जाई तहाँ आगिया लगावत बीती ओकर। अब कटाए मराए अब से। ये अम्मा, तो जल्दी जल्दी झटकार और झटकार झटकारी हम्मे दे और हम ही सुपेलम पछोर पछोर कठरम धरी। अरे हो देख रे अम्मा, बड़की दीदी आई। दीदी नमस्ते। आओ, आओ, आओ बहिनी, बैठो, आओ, बैठो। या बहिनी, कैसा चक्कम बच्चा? अरे, ई का मने कैसा चक्कम बच्चा? हमार घर नाई हो का कि हमार कुछ हइये नाई है? अचक्कम बच्चा, जान परथा जैसे हम नात भात आइ गएन। ई का बहिनी, कैसा चक्कम बच्चा? हे बच्चा, तू तो बहुत झल्लाती हो, काहे ऐसे झल्लाक बोलती हो? जा रे छोटकी, पानी वानी ला। नहीं, हम पानी वानी ना पिए, हम पानी वानी पी लिया रही होटल में। अरे दीदी, काहे ऐसा बोलती हो तू? आखिर बात का है? काहे होटल में पानी पिए हो तो घरे नहीं पीबू का? मने ई जड़वा में पानी पी पी मरे खा का? कितना पी ली हो जब रहिया पिए है? का बा बहिनी, ससुरे से लड़ी बड़ी केतना आया है, मुड़वा खराब देखात है तहार। काहे ससुरे से लड़ के आई बा? अम्मा सुनो, मामिला गोल गोल ना घुमाओ, हमरे ससुरे के मनई पर ना चढ़ो तू कि लड़ाई के काहे, कि झगड़ा के काहे, कि कैसा ना हो। हमरे ससुरे का मनई कटहा कुकुर नाई हुआ कि झो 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 करो हमसे हरदम। तो आखिर तमा बहिनी केकर महतारी ना एतना पूछी है, जब यह रूप मा तू गुस्सानिया हवे, तू बैग उठाए खाली। अम्मा हो, हम आ हई, चल के हमरे नाव आधा लिख दो। हाय रे बहिनी, धैर्य धरो, धैर्य धरो दादा, दुई जनी हो, दोनों जनी बराबर दियब, काहे परेशानी हो? तोहरे दुई जनी के अलावा और हमरे तीसरा केहू है? जोहलिक हमार सास ससुर जियत रहे, तोहलिक अपने जेठानी उठानी के लड़िकन का लड़िका जानेन, उन्हीं लोग का देखावे के मार कि देखो मानित जानित है। और जब दोनों जने पुटुकी गए बूढ़ी बूढ़ा हमरे, तो बच्चा हम इतनी बौरही नाई है कि चाचा पित्ती के लड़िकन का दे दिया पाए। बौरानी है का? हमरे सास ससुर अगर जीते तो बस चलत, तो वहीं तोहरे चाचा के लड़िकन लड़िकन का देवाई देता। बाकी तो दोनों जने पुटुकी गए, तो हम अपने मन का करब, अपने दोनों बिटियन का दियब, जायो बच्चा, तोहरे लोग अपने अपने मर्दन का लाय लाय राज करो, अपने सास वास का सबका लिया लायो। खेती बाड़ी दिन भर आलू बोवे, लहसुन भौरे, प्याज भौरे, वहीं सगरो टहल करा करिहे सब है। नहीं, हम अपने सास ससुर का लायक नहीं है, बस अब बेच देब, गाँव गढ़ी मनई राज करिहे वहाँ खेते पर। हम जहिया अपन हिस्सा हैसियत बेचब, हम घरहू में ना एको टोक केहू से पूछब कि कहो चाचा तोहरे औकात हो तो तू लइ लियो। हम गाँव गढ़ी तय के जाब, गाँव गढ़ी। बकिर तो अम्मा सुनो, आज के आज, अबहीं का अबहीं, चली का आधा हमें दियो। हम पूरा नाई मांगी था, काहे से हमरे एक बहिन और बा, ओहुक दियो। हम ऐसा नहीं नाई है, जस छोटकी की से, छोटकी तो बस चले तो वकील लिखाई लिया कुल। देखो बहिनी, बुद्धि से काम लियो, बेच बिकिन के तहार बियाह गौन करे रहन बढ़िया, और जौन और बाय, हमार दोनों जनी का आधा हिस्सा हुए, बाकी तो अबहीं हम नाई तुहें आधा दे दिया। पहिले यहू बिटियो के बियाहवा करब, केतना दान दहेज कहाँ कैसे मांगी जात बाय, लियब दियब, तब जौन बची बहिनी आधा तहार आधा इनका, तब हम लिख दियब बरोबर दोनों जनी के। बाकी जो अबहीं ई कहो कि हम तुहें कुल लिख दियब, अबहीं एकर बियाहवे बाकी बाय, तो बहिनी ऐसा नाई हमसे हो पाई। ठीक अम्मा, तो हम छोटकी के बियाह के जिम्मेदारी ली, तो कहूँ हेरी थे, खोजी थे, और अपने हू के करवा दी थी, ओकरे बाद बरोबर बरोबर हमरे दोनों मिलिन के दे दियो। हमें तो लागत है कि हम अगर ना आए होते, तो ई छोटकी कुल दई के बैठती तू। अरे दीदी, तू बहुत बोलती हो। जब तहार बियाह गौन होए के धनी धकड़े घरे अम्मा कई दिए रही, लय दई के दुनिया भर, तो अब जौन बचा खुचा रहा अम्मा हमार करबे रही। काहे जौन बचा खुचा रहा, जितना हमरे बियाह में लगौती लगाई, उतना तोहरो बियाह में लगौती लगाई ने, तब जौन बची तौन आधा तहार आधा हमार। हम तोहरे का निहर कट्टी ना है कि अकेला मांग ली माइस, तू तो अकेला कुल चाहती हो हमें मिल जाए। अरे बहिनी, तोसे क्या आग लगाई से रे, कहाँ वो अकेला मांगती बा? अम्मा, हम सपना देखना है और का, हमें पता है, जैसे सपना देखन हमरे हुआल मारिस कि हाँ, हमें लागत है अम्मा जैसे छोटकी है का कुल लिख दी है, तब हम हूँ अपने घर से छुटन। और एक बात दियो कान खोल के सुन लो अम्मा, हमें हंसे डुअल बनाई, जोहली आधा दई ना देबू। हाय रे बहिनी, तो मने एकर बियाहवा होए दे रे। तो का तुहाँ लागत हम ओकर बियाहवा रोकी था का? ओकर बियाहवा होई, और या समय होई, और हियरी का है, करवाई का है, तब जौन बची आधा ओकर आधा हमार। लेकिन हियाँ से अब हम डुअल बनाई, जैसे ये रहती हैं ठान के, वैसे हमहू रहब ठान के। आ जाओ दइयो, गजब नरक की हो हमार। जवानी पहिया जतना ही मौज काटेन, मरद लैला, लड़कन लैला, तोहरे लोग का सगरा टहल कहाँ कहाँ नहीं टहराई, घुमाई, बार बाजार, इतने अच्छे से राखत रहन, इतना उड़त रहन, इतना सुख भोगेन, उतना अब हमें लागत है हर नरक भोगे खाए। का रे अम्मा, तहूँ माया है, अपने भाई भाई के लड़कन का दिया चाहते का? तोहरे दिमागवा बहुते चलत है रे। तोहरे सास ससुर के धरता है, तोहरे दुई जनी के दियब, नैहरवा नाई दियब। हाँ तो ठीक है, हमहू जाए थे, तू कठरी छकाई वही, अब खाब, पियब, सूतब, रहब। अपने ससुरे के मनई से कह देब, जोहली छोटकी के ब्याह तय कराई, कब आधा धन पाए ना, जब तोहली हमें से डुअल बनाई। हम चली था आराम करे रे अम्मा, हुआं से हम आधा दूर तो पैदल खाली आए ना, और पानी धानी पिए के हमें जगवाए ना। हाँ, हाँ, चलो बहिनी, आराम करो, नाई जगाई। देखा थे अम्मा, कितना बमंडल दीदी ना थी। अरे तो तुहू कम्मा ही, तू तो सोचत रहू हम अकेला लिख दियो, आखिर वो हक्का है कि नाई है। अरे तो अम्मा, हम सोचे रहन कि दीदी के बियाह कुल्ला दई के करे रहू, तो जौन बचा खुचा है, ओका चाहे हमें लिख दियो और चाहे बियाह कर देती तो बतिया बरोबर है रहत। हाँ, तो वो कोनो गलत नाई कहा थी। जैसे ओकर लय दई के दुनिया भर बियाह करे रहन, वैसे दुनिया भर लय दई के तोहरो बियाह करब, तब जौन बची खुची आधा ओकर आधा तहार। तो इहो तो ठीक है। हम थोरो दीदी का चाहे थे कि अकेला मिल जाए। हम यह नाते कह रहे हैं कि अम्मा रे हमें लिख दे कि मने अधवा तो पूरा खर्चा के दीदी के भाई रहा, तो अधवा जौन बचा ओकर चाहे हमार बियाह कर देती, चाहे लिख देती कुंवारे परे। नहीं दादा, बझौला काम नाई करब। अब तुहें लिख दी, तो मूड़ कटौवल नाई करब यही में। तोहरो बियाह गौन होइ जाए, उनका भैला है, दोनों जनी बरोबर होइ जाओ, तब आधा आधा दोनों जनी कह दिया। हमार तो जहिया होइ जाए, अपने सास ससुर का ला कहीं बसी जा। अरे दादा रे, हमरे मर्दे बनावल कुल, हमरे मर्दे खरीदल, आ एक राजा जी, एकर बुढ़िया बुढ़ावा, का करिस मन जानो धरता रहन। टूक टूक हमार मर्द बचा के धरिस राजा जी हैं एकर परिवार। हे बहिनी, एक चीज जाने रहो, आए बा बड़ी बहिन हुए, जौन कहे तौन सुनो, कौनो बवाल ना करो, वो कहब कहूँ गलत नाई है। पढ़ी लिखी हो बच्चा, दिमाग है, दिमाग से काम लिया जाए। नाहीं अम्मा, दीदी कौनो कहबो गलत ना है, कहत तो ही। दीदी जब खुद अपने मुँह से कहि दी कि जितना हमरे ब्याह में खर्चा करी उतना एहू कहि दियो, फिर एहू लिख दियो, हमहू लिख दियो, तो बतिये खतम। हाँ तो है बहिनी, हँसी खसारत गाँव गढ़ी में ना करायो। अच्छा ला, हाली हाली तो झटकार दे, फटक के दे, हम विचार विचार कठौरा में भरी। हाँ, हाँ बहिनी, दीत है। अहि रे मोरी मैया रे दादा, चाची के बिटिया बा बड़की हरिया कहाँ आवत ही दादा, कहूँ हमारो ना जीव खइहैं से में डारे रही हुआ। हाँ दादा, तहाँ एनहू लड़ाकू विमान, इनका मइयो लड़ाकू विमान, छोटकी बहिनी इनका लड़ाकू विमान, तीनों लड़ाकू विमान में इकट्ठा हो जाए दादा, तो हम उड़ाइन दी हैं। अरे और कहो ललका भौजी, का हाल चाल है, का करत हो? हाय रे बहिनी, है कुल बाहर टारी ठाड़ी तोहरे राह देखत रहन। और बताओ बहिनी, सजवा के आयु है जानी पान हम। बैठो बहिनी। हाय रे हमारा ललका भौजी, जो तो तू फोन फान कइके ना हमें बताए होती हुई, तो छोटकी हमरे मारी लइ जात का जान लियो। हे बहिनी, कहूँ मने हमरे ऊपर तो ना शक कानी चाची? का, का कहियो बहिनी? हाय रे ललका भौजी, तू तनिको ना डेराओ, ऐसन कहन कि तनिको शक नाई करी। जानती हो ललका भौजी, अरे मानी गई हम देवे कत्ती ना, मानी गई, जैसा जैसा कहन वैसा वैसा तैयारी भई। हाँ, सही बहिनी। और यहो नाई कही कि अपने जेठानी बेटवा दे दी। मने होल ये सोचे वाली बात है, तू अपने चक्कर मा रह्यो का हो ललका भौजी? अरे नाही बहिनी, अब वो तो समौ बताई, तो मने अब अधवा तू पे अधवा हुआ। हाँ ललका भौजी, अच्छा तो हम चली था ना, कहन तुहा खुशखबरिया दे दी। ई का बहिनी, जब आयु तो तुरंत चल दियो, आज जाती हो अपने घरे का? नाही ललका भौजी, काहे अपने घरे जाब, अब ठान के हमहू नैहरे रहब, का मने हमारे हिस्सा नाई है? अब छोटकी बहिनी के बियाह के जिम्मेदारी लिहन है अम्मा से, अम्मा कहती हैं कि एकर बियाह गौन कई लेबे, तब जौन बची खुची दोनों जनी का आधा आधा हुए। तो हम कहन ठीक है अम्मा, हम हेरी सुनी थे ओकर बियाह। कहो ललका भौजी, जब सुतरे देवे कत्ती तैयार ही बरोबर, तो कौन लफड़ा नहीं? और का, सही बात है। तो मने अब नैहर में रहबू तू ठान के? हाँ ललका भौजी, अब ठानी के रहब, जब ओकर बियाह गौन कहूँ हेरी उठी, कई उठी, तब अपन बरोबर बरोबर हिस्सा हो जाई, तो हम जा। अच्छा चली थे ना ललका भौजी, जाई देखी छोटकी हमरे कुछ बना बना खाई, भूख लागल। जा बहिनी, जा, जा। तो फिर आए मौका निकाल के। हाँ, हाँ, आई भौजी, आई। अब जब नैहर में आई तो आवे कमनावा करब। बुझराओ नहीं का, आए रही हिस्सा लिया, हो देखो, इतना बढ़िया समगम होई गा, न मारू न झगड़ा न कल्ला, छोटकी बनाए बा खाना जाए थे भौजी खाए, बहुत जमत है। अरे भैया लोग, बहिनी लोग, जानत हो सब है, अरे यनका महतारी और हमार सासु दोनों जनी देवरानी जेठानी रही, और हमरे सासु सगरौ टहल इनके महतारी के साथे कब्बहु कुछ ऐसा नहीं रहा। और हमरे दुल्हा, अरे दादा, अपन चाची, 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 चाची लगा के जनवा परनवा से महतारी जानत रहे हो। और हमरे लोग कुल जिंदगी भर दादा करेन, धरेन, दौरेन, जहाँ जस काम लाग हो। आज दोनों बिटियन का दिया जात ही। और हमरे सासु का बूढ़ा बुढ़ऊ जो हली जियत ही रहे, तो हली कनका महतारी जमन नीक से बोला मीठ मीठ दादा। और जैसा है मरे, अरे दादा रे दादा, बिटियन वाली करत ही अब। और तब तक कलाकारी देखाई इनका महतारी। हम जानत रहन उ बड़ी गिरगिटी बा दादा, गिरगिटन मने चाल बदली। अरे इनका महतरिया बड़े दूर का चली रहल, जलिक सास ससुर जिए, तलिक हमरे मरद वाली की। ओ देखो, अब सास ससुर मरी गए, बूढ़ा अपने मन का अपने बिटियन का देवे जाती। और ये ना बुजरिन जौन दोनों बिटिया रही, जलिक अन्हन का आजी बाबा जियत रहे, तो हलिक अन्हनो हमरे मर्दे का लगाए रहत रही भैया भैया। इनके दू जनी बुजरो लोग का कहे के नाई चाही कि हमारे भाई को कुछ लिख दे। अब होई रहा, हम जाबे नहीं करब। चली आवत ही ललका भौजी, ललका भौजी करत। तब भौजैया कतना महात ही तो थोरे भौजैया के देवा दो ही में से। हमार मरद बेचारा जान परान से चाची, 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 चाची इनके महतारी के लगाए रहत रहा। मरे जा चाची। का हो, ई खाली ऐसे दिन भर बैठ के तू मोबाइल ये देख का अपन टाइम बिता दिया करा लो भला भाई। मने और दुनियादारी तोहे ना मतलब कहाँ का होत है। का यार, तनी भर ट्विटर पर न्यूज व्यूज देखत रहन। अरे तू यही ट्विटर का न्यूज देखत रह जाबो, और तू कुछ जान पायो कि नहीं? का हो, का जनावे आयो? जनैबू तब तो जान पइबे। अरे वो जगह कहत रहे बड़ी चाची, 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 चाची। वो चाची जाती है अपने बिटियन का लिखा। नहीं यार, हम्मे अपने चाची भरोसा है, दीहा हमहू थोर बहुत चाहे जौन होए, जानियो। अरे रे, उ चिरई उड़ गए दादा, जो हलिक तहार आजी बाबा जियत रहे, तो हलिक तू ही कुल रहे। अब तोहरे आजी बाबा मरते तुम्हें पूछती हैं, वह जा देखा दोनों बिटियां लेहे कांवरी बहात रही। सही हो, तुम्हें कैसे ही कुल मालूम चला? बड़की वाही का? अरे रे, का हमें मालूम चला? हम ही तो दादा फोन कई के बड़को बताए दिहन। गए एक रोज पिसान आने, उधार, कहन दो इसे पिसान दियो चाची। तो मने नाव निकोर हमसे बहाना मारी, हम अपने काने सुन लिहन छोटकी का बतुआत कि हमारे हमें कुल लिख दे। दीदी का तो इतना भरा पूरा घर में बियाह करे रहे ले दई के, अधवा जौन बचा है हमें दे दे। बस हम बाऊ नंबरवा जानत रहन, बड़को के लगे लगाए दिहन, वह आई फाट परी। और कान का दादा महतरिये देवे हो, गुनुन गुनुन करी। अरे बपई रे बपई, अरे आपसई में जवन मेर के सुलह सपाटी होई गई रे दादा रे दादा की पूछऊ ना। अरे कौनो हम मेहरवा का भला भाई, कौनो हम मेहर का बवाल भइबे नहीं किया हो। अब जात है दोनों का आधा आधा दिया है। अरे बड़का जिम्मेदारी ले ली कि हम छोटकी बहन के अपने बियाह हेरब। अरे बड़को का जिम्मेदारी ली, हम बड़को का बियाह हेरे वाला हम ही होई। हम ही बताए रहन चाची का कि हमरे दोस्त के घर में एक शादी बहुत अच्छा है, तब आज राज राजत ही हमरे बल पर हुआ। हमरे मन में तनिको तिरहकानी द्वेष नाई रहा, पाप नाई रहा हमरे मन में भरा। हम अच्छे घर में शादी कराए दिया ना बड़की के, बड़ा मान जान है समझू, और कुल धनी धाकड़ है। हमें तो नाई लागत उन्हन धन के पीछे भगे हैं। अरे कवन कही बार बस है, जौन कुछ है चाची, हम ही दे दिया, हम उनके बिटियन का जिंदगी भर बहिन का तानब जानब पूछब मानब लियब देब जौन आटी जूरी। नाई जानत रहन चाची तो उन्हन का नैहर छोड़ा हम लपटियानी है। अरे उन्हन का नैहर बना रहा जिंदगी भर हमरे लगे उती। तो जाते हो नहीं, जा कहो निपटो। अब हमरे काने परा है तो कहब निपटब जरूर है। अब इतना तो चाची से कही खाए। जा दादा कहो सुनो। अरे अरे बाबू खरहरी, आओ आओ, बैठो बैठो, आओ मर्दे, तू नाश्ता करो, मंगाई? नहीं यार, नाश्ता वास्ता नाई करब, ना नाश्ता सूझत है। अरे हमरे जौन चाची नाई ही। हाँ हाँ, कहो कहो यार, मने अब ऐसन बुझौली बुझैबो, हम नाई जानी था चाची के पीछे पीछे कितना मरत रहो। हाँ बाबू, तुहैं तो मालूम है हम अपने चाची वाची कितना मानत रहन। यार हमरे चाची दोनों बिटियन का अपने दियवे जात ही। अरे ऐसे कैसे मर्दे, मने तुहैं बुलाए जाइए? तो वह कही था यार, गाँव गढ़ी को ऐसन कोनो मौका परी तो तनी मदद किहो हमरे ओर से। बिल्कुल बिल्कुल यार, कही का तोहरे चाची से कहा, मने थोड़ बहुत दान पुण्य हो या कही देबू तो पाप नाई होई जाई। मर्दवा, लेकिन तोहरे आजी बाबा जियत रहे तो तोहरे चाची वाची तुहैं बहुत मानत रही हो। ऊ सब बाऊ एक ठू देखावटी रहा ना, जब तक हमरे आजी बाबा जिए तब तक बेटा बेटा हमरे चाची हम। और जैसे खत्म भए दोनों जने, मने चचियवा घुमड़ के ताकत ही नाई बा, ओकर बिटियो उटियो कोनो नाई ताकत ही मर्दे हमरे वरिया हो। हम बाऊ यह इतना कहे आए रहन, जाने रहो जहाँ कहूँ काम लागी काम आयो हमरे। अब तू करो नाश्ता, हम चली अपने चचियवे सीधे मिली। अब जाओ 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 मिलो, फिर देखो सुनो का हुआ था। और हमरे तरफ से एकदम निश्चिंत रहो, हम गलत नाई समझाई बाऊ तोहरे चाची का, जौन कुछ कहब अच्छा है कहब। ठीक है तो चली थे, यह कहन जनाए दी, जनाए रहे के चाही। नहीं नहीं ठीक हो ठीक हो, जनाए दी वो तब तो जानब। जस काम लागी तस फोन फान करके बताओ मर्दवा। हाँ हाँ बाऊ करब करब। सरऊ नहीं कहे जान परत है इनके चाची के निर्वंश रहा। आपन बिटियन छोड़े न है, दैनिया बड़ा मुहबा आए हैं। ससुर कहू, जब तोहार आजी बाबा तोहरे बारे में नाई सोचे तो चचियवा सोची सार। करे मने चाची कहाँ चले? काहे? जात ही खेत बारी अपने बिटियन के नाव करे। का तू जायजा लियत हो? बड़के भैया राह छोड़ दियो, तोहार पूछे कोनो हक नाई है। अरे करे चाची अन्हरान है, छोटकी बिहवा होई जाए दिए ते। अबहिन तक तो दादा हम सुनत रहन छोटकऊ के बियाह कई दियबू तब बरोबर दोनों जनिक दियबू तो के हियाँ जाती हवा धियावे। अम्मा हमरे कुछ समझ में माजरा ना आवत है, के दू जने छाती काहे फाटत है? ते जाते अपने बिटियन का लिखा है। कोहो चाची, तू तो हम्मे बहुत मानत रह्यू। भैया देखो, जब मानत रहन तब मानत रहन, अब हमरो बिटिया सयान बयान भई, हम्मे इनके बारे में सोचे के कि नाई सोचे के है। अरे तो चाची मानो तो दियो नाई पाथरी रे, देख बड़की के बियाह करे है बरबस धन ओकरे झूलत है, छोटकी के बियाह कहूँ सुतारे है घरे होई, तो वनहरे तो वैसे कुल माला माल रही है जहाँ जइहैं तहाँ। तो चाची हमरे बारे में तनिक सोच। अच्छा हे खरहरी भैया, तू यतना लालची रहे हो, हम नाई जानत रहन। हट जाओ रास्ते में से, बस यही भलाई है। हमें लागत है ललका भौजी तुम्हें भरी हैं, यानी हमहू भरे रही, फोन करके बुलाई हैं। हे बापा, ई कहो, तू मने आग लगाई दे रही बड़की बिटिया के, हमरे का फोन करके तू ही बुलाए रही हो। हाँ, बुलाए तो रहन, जो कर नाई तो डर नाई, कोनो डर परी है का? और तू चाची का जान ले, तू कम्मा नाई हो। अरे गिरगिटनवा ने जौन तू रंग बदलत ही मियर का, जब तू जवानी जुहानी रही और जब इनका आजी बाबा जियत रहे, तो तू बहुत मीठ मीठ बोलती रही, बेटा बेटा कई कयन है। अब तहार बेटा कहाँ गए? तोरे लिए मरी गए। अरे कुछ अपने बेटा को दे दिया। अरे मने ऐसे केउ आपन पाव पर्टी केउ दे दी? आओ चलो ना, सारा गलती हमरे चचवा का है। अजाओ भला भाई, चचवा ना चचिया, नाई जानते अब कलयुग है। अच्छा ये बताओ, आज तोहरे बिटिया होती तो तू लिख देती का जो हमरे बेटवा होत? मने जका पुण्य कमाए के रहत ना, ते कहत कि ला दादा कुछ थोड़ बहुत लड़को के दे दी उनके। आओ चलो ना, जब हमारा जिए बाबा हमरे बारे में नाई सोचे रहे, तो अब इनके लोग तो पटीदार भए। अरे हे, अमला के ही बिटियन बसाए देबू, पटीदार बसाए देबू नहीं। अच्छा सुनो अम्मा, हमरे बहुत फोरे कोशिश ना करो, जानियो, नहीं हमरे जब रिस लागी तो हम अपने सास ससुर का ला के ही ठान कराए लागब, और छोटकी के जहाँ बियाह गौन होई, वो अपने सास ससुर का ला के ठान के ही रही। अभी तलुक तो सोचत रहन कुल खेती बारी पाई पाई बेच बिकिन के और जाए के कहूँ बड़हन कोठी बनवाई बउरो, अब अपने महतारी बाप के सुख दिया। लेकिन तो हमें तो लागत है तोहरे लोग के दुश्मनी के नाते ही बस जाए के परी। देखो चाची, हम एक ढोरी एक पाई नहीं लिखावे देब उनको दुइ जनी नाव। जानियो, हमें तू बेटवा से जानती रहियो और इतना मोहाती रहियो तो हमरे खलत है, हम तुहा अपन महतरिये जानन। देखो भाई, राह छोड़ो, हमरे लोग जाए थे कचहरी। करे चाची, हम तोरे लिए मरी गए रे। जब हमरे आजी बाबा जियत रहे तो हमक करिया जस बढ़ के जानत रहे, उनके लोग हरदम हमसे कहा, देखो कितना मोहाती तहार चाची तुहा। तो चला गए होते अपने आजी बाबा के साथ में तू ऊपर। हे, हे, खबरदार से हमरे मर्दे के उल्टा सीधा कहो ना, हाँ? इनके आजू बाबा के दुख होत होई, ऊपर से देखत होई है कि आज हमरे नतिया कितना लोला रिवत है। आओ चलो ना, हमरे आजी बाबा का अगर कोई कुछ कह दिया था ना, तो हमारे ऊपर से नीचे से पूरा सुलग जाता है। चलो तू, उनके दोनों जने का आशीर्वाद लागी तो हमरे वाटी। चलो, तारा खुला नीका है। आजी बाबा है, आजी बाबा, बड़ा आजी बाबा वाला बना है। इनका आजी बाबा रहे तो हमरे लोग का आजी बाबा नाहीं रहे? जा दीदी, हम तो झूठा आजी बाबा, आजी बाबा उनके लोग का करत रहन कि जौने जाने नतिनी हमरे लोग का खूब मोहात ही। हमहू तो आजी बाबा कब्बो ना मोहाने, वैसे झूठा खाली मोहात रहन कि जौने जाने कि हाँ मोहात ही। और हमहू कम्मा ना रहन बहिनी, तोहरे आजी बाबा जोहलिक जिए, तोहले कन्हे बेटा बेटा करम। तो बलगियाए गए होता इनका आजी बाबा, इन्हें दैका गए होता ढेर। आजी बाबा नाई पूछे, हमसे मांगत हैं। चलो रे बहिनी, चलो, दोनों नाव लिख दी, नाई जबरदस्ती अंगूठा दबवाई दी। हाँ अम्मा, सही कहते, चल।